अरे अम्मा, तो तनी शांत रह के बात करो, तू तो लागत है तेरे ऊपर कोई 20 लाठी तूर देते तो मार सुनावत हो गाँव वालेन कहीं। कौन काम है बताओ? कोनो काम तोहार नहीं किया है का? कुछ नहीं, कहित है कि कहूँ कच्ची दारू न मिल जाई पौवा खाड़। अरे रुका भैया रुका, यह तो सिर्फ वीडियो के ट्रेलर है, बाकी मजा तो वीडियो में है। लेकिन वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर नया हो तो ई चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और शेयर कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि ये वीडियो तुमका कस लाग। हाँ भैया, जाओ ऐश करो और ये वीडियो के फुल मजा लेओ। के जाए नौकरी पे अभी से ना, के जाए नौकरी पे अभी से ना कहिए बलम जी, तो घरे छुट्टी लेके औरी कुछ दिन रहिए बलम जी, तो घरे छुट्टी लेके औरी कुछ दिन रहिए बलम जी, घरे छुट्टी लेके औरी कुछ दिन रहिए बलम जी। देखो भैया, मासिया गावत है या चिलचोथी। जब से हमार लड़िका बाहर चला गया, या कारण करत है, ठाड़ होई के दुआरे पर या चोचला देखावत है। हाँ, आजकल के मेहरू आई पावे, तब अपने मर्दवन के यहाँ पल्लू में बांधे रहे, त कई भो नास खाई लियो, जब एको रुपया कमाई न होई तो मासिया गावत है। हाँ। हमार हाल कोई नाय पूछा रहे। करियाव हमार ऐंठि गा है, चले मा बहुत परेशानी होत है, लेकिन यह चिलचोथी मजाल है कि हमार हाल पूछ ले। खाली लीला देखावत है गाँव वालेन का भैया या। हाँ, कि गाँव वाले यह सोचे कि इका बड़ा दुख है घर मा। हाँ। ए दुल्हनिया, ए, अरे हुआँ काहे ठाड़ टोटा फारत है रे, ऐसी आओ तनी हियाँ, तुसे काम है, हियाँ आओ। ई बूढ़ा का होइगा? अबही तो धमकिन है 14 रोटी, अब इनके का होइगा? का है अम्मा? काहे? का होइगा अम्मा, काहे गोहराए हो? हाय रे, करमनाब नाय गति रहि गए, तुरी नहीं गए। जब कुछ होइन जाई तब भैया ये रे, हैं? बस हमार कौनो काम न सुनिए तू। अरे अम्मा, तो तनी शांत रह के बात करो, तू तो लागत है तेरे ऊपर कोई 20 लाठी तूर देते तो मार सुनावत हो गाँव वालेन कहीं। कौन काम है बताओ? कोनो काम तोहार नहीं किया है का? कुछ नहीं, कहित है कि कहूँ कच्ची दारू न मिल जाई पौवा खाड़। काहे? कच्ची दारू के का होई? अरे का बताई, का होई? अरे बड़ा दिन होइगा ना, आज हमार मन बहुत कहत है। हाँ, भाई मारे कहित है कहूँ मिलत ना है गाँव में कोई के, तनी पता लगाई ले दुल्हनिया, कोई के पता लगाई ले। अच्छा अम्मा, तू दूसरे का बहुत ज्ञान दियत घूमत हो और अपना पियो कच्ची दारू, हैं? शर्म नहीं लागत है तुरे? जाओ तुहिन ढूंढ डालियो, हम कहूँ नहीं बेच लुत्थी। दारू ढूंढे जे इनके कत्ती। जाओ तुरी चिलचोथ हो, तुसे को कहिस कि पिए कत्ती दारू मंगाई ते तुरी नहीं कहे, आग लागे तुरे जवानी पैया, गई बाहो नहीं कहे। अरे हम पिए कत्ती दारू कहित रे, कि करिया वकड़ के ऊपर मलाई कत्ती कहित, ये तुरी नहीं कहे। हाँ? तुहू कमाल किया हो अम्मा, से ते गारी गलौज हमसे करा करती हो। आ काहे कोनो जरूरी है कि दारुए मली जाए तुरे? आयोडेक्स लावा धरा है, ओका नाय मली पावत हो, टोटा फाड़ तो खाली दुनियन के ऐसे वैसे। दारू ढूंढी, ठीक है जाई दारू ढूंढे कत्ती। कोई पूछी कि दारू का करे ले जाते तो का बताई दे कोई कहीं है? हैं? अरे का बात होइगा ललका, काहे सास पतोह दोनों ने मार आपस में झगड़ा के मार मीठी जात हो? आई गई, आई गई जज साहिबा, इनका जरूर बताई दियो और चाहे कोई ना जान पावे। अरे सासू अम्मा, वहर काहे बुदबुदात हो? हम तुमसे सबसे पूछी थे कि का होइगा, तुम वहर भैया लोगन से मार बुदबुदात हो। अरे हम का बुदबुदइबे, जब बुदबुदाए वाली उमर रहे तब नहीं बुदबुदाने, तो अब का बुदबुदइबे हो मोटका? हाँ। अरे भाई, तो कुछ जान मिले कि कौन परेशानी है, काहे पर तुम दू जने आपस में झगड़ा करत रहो, तब हिन तो कुछ सुझाव दे मिली। कुछ बताओ का होइगा, न तू बोलो न वही बोले। कुछ नहीं जिज्जी, होई कुछ नहीं रहा है। अब तू हिन बताओ जिज्जी कि अगर मान लो इनके करिहाव पिरात है, तो कौनो जरूरी है कि कच्ची दारू आई लाई जाए घर में तब इनके करिहाव ठीक है? हैं? आयोडेक्स लावा धरा है, बतरे रुपया के आवत है, बताओ महंगा आवत है कि ना आवत है जिज्जी, तू हिन बताओ। अब बताओ 8 रोज से धरा है, अब मजाल है कि एको दिन उ कम मली ले। अब ये कहत है कि मने कच्ची दारू लाओ, कोई के गाँव में ढूंढो, कोई के बिकात है तो मने हमरे कच्ची एक पौवा ले आओ। अब बताओ जिज्जी, हम कसके जे कोई के दारू ढूंढे? कोई यह सोची कहे कि मने मोटका मने के व्यवहारी ललका हुए, तो दोनों जने शाकाहारी हैं, तके मने ललका तो जने चुप्पे चुप्पे दारू पिए लागी। बताओ जिज्जी, मेर हम के के घर का चली जी, कसके ले दारू, तुहिन कहो, हैं? नहीं ललका, बात तो तू सही कहत हो। हमरे सबके मेर भगत आदमी अब्बे कोई के द्वारे जाए के अब्बे कहे लागी कि मने कच्ची दारू दे दो, तो एक सवाल के हजारन जवाब दे परी और गाँव में बदनामी अलग से उठाई परी। यह सोचे हैं कि चुप्पे चुप्पे मेहरुए घरे दारू पियत है, हो सही कहा तो ललका तुम। अरे अम्मा, आयोडेक्स से बढ़िया कौनो दवाई नाहीं आवत है, हैं? चाहे चोट होए, चाहे मोच होए, चाहे सूजन होए, चाहे गठिया होए, चाहे बयार होए, चाहे सबलबाई होए, एक चक्कर मल ल्यो और तनी का सेंक ल्यो, बस सब झंझट मिट जाई। बिल्कुल दर्द तो माकूब ई मेर होइ जाई कि तुमसे का बताई दी, तुम दौड़िहो, कबड्डी खेलिहो अम्मा तुम। एक चक्कर हमरे कहे से ओका मल के तो देखो कम से कम। हम जानित रहे मोटका, हम जानित रहे, तुम करिहो अपने सहेलिन वाली, आखिर उनके ना करिहो तो बातचीत तुम्हार लोगन के कस के होई, हमरे कत्ती तू थोरो आई हो। वैसे तोरो पुरखवई कहि गए हैं कि राम मिलाइन जोड़ी, एक आंधर एक कोढ़ी, तो तुम दुइ जनी वैसे हो, हमरे कत्ती कोई नाहीं हो, हम जानित है। अरे, अरे अम्मा, तू हमरे ऊपर सेंते के गुस्सा करत हो, ओमा व्यवहारी और सहेली वाली कौन बात है? आयोडेक्स से बढ़िया कोनो दवाई ना आवत है। हमार खुदे कभू कभू यदि पांजर पिराए लागत है तो हमरे घरे आयोडेक्स मंगावा धरा है, हम वही का मल लेते हैं और बिल्कुल, बिल्कुल जान लो कि माकूफ हो जात है, दर्द बिल्कुल जनात नाहीं है। देखो, भार भार घरे काम करित है, 2 घंटा तो खाली बैठ के कंडा पाथित है, और मजाल है कि हमार करिहाँ तनको चिलिक उठे, लेकिन आयोडेक्स के कमाल होए। ए जिज्जी, तुहू के का समझावत हो? गदहा का लोन दो तो कही कि हमार आँखिन तो फोरत हो। नीक दवाई इनका नाहीं बतावे वाला है। इनका अब धतूर के का कहते पाता लाओ, नमक डार के तो खूंद के तक इनके पिछवाड़े बांध दियो, बड़ी खुश होइ गई हैं। अब ढंग के दवाई बताइयो तो इनके पल्ले नाहीं पड़त है। यही मारे हम इनका कोई दवाई बताइत नाहीं है, जौन करा इनके मन में होए तौन। अरे नाहीं ललका, नाहीं, ई मेर बूढ़ बुजुर्ग से ई मेर नाहीं बात करा जात है। ए बे अम्मा, तू हमरे कहे से आज आयोडेक्स मल के तक तनी हल्का सेंक लिहो, चूल्हा उल्हा जब बरी बा तनी का सेंक लिहो, और ओके बाद में सबेरे हमसे बतायो ना, अगर तुमका आराम न मिली तो हम तुमका सबेरे कच्ची दारुओं के जुगाड़ कराए देबे, है बिकात है गाँव में यहाँ। ठीक है मोटका, आज यहौ कइ के देख ली तोरे सबके कहे से ते का। नहीं अम्मा, नहीं, शंका न करो, और ज्यादा परेशान न हो, चिंता न बनाओ, ठीक है जी, आयोडेक्स बहुत नीक दवाई होत है। तो भैया सुन्यो, तुरन सबके सामने ई दुनो जनी कहिन है, इस कहिन है कि अगर आज हमार करिहाँ आयोडेक्स से न ठीक आई, तो ई सबेरे हमका वही कच्ची दारू लाई के दिया है, और अगर जो न दिया है, तो कमेंट में यहाँ तुम सब इनके बिल्कुल खटिया खड़ी कइ दियो। हाँ, हमरे लंग से रहो भैया। और ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कइ लियो, और ई वीडियो नीक लाग होए तो शेयर भी कइ लियो, और कमेंट में जरूर बतायो कि यह वीडियो कस लाग। हाँ भैया, काल के हमका इंतजार है।